ए भैया, हे। का भैया? केस रोवत है राजू? अरे भैया, हम दुल्हा हई। अरे तो देखात तोहरे कपड़वा लत्तवा से तू दुल्हा है, तो दुलहिन रोवत हिन कि दुल्हा? अरे भैया, कलिया हमार बियाह रहा, आज विदाई रही। अच्छा। हाँ। भैया, हम विदाई कराई, सबेरवा लियाई का है दुलहिनिया के। ठीक है। हाँ। ई छावा खड़ी करवाई दे। समझ गया। मेहररुआ? हाँ, इमरजेंसी लगी रही। अच्छा, लौटी नाहीं? नाहीं भैया, सबेरे 10 बजे विदाई भई बा, अबे तक लौटी नाहीं। अरे तो यार, कहाँ गई? कुछ पता था लगवाया नाहीं? कहाँ से आवत है भैया? अरे भैया, हमार घर जग्गूपुर पर है, हम जात रही नारायणापुर, उहे हमार शादी भई है। हाँ। हमार दुलहिन भाग गई। अब भाग गई, ए भैया। बोले तो बोले क्या? ए भाई, ए रोवा गावा जिन, रोए गाए से तोहरे जवन आए कुछ फरक पड़े वाला नाई बा, दुलहिन गई। तोहू भाग जा, हिम भलाई बा। जा घरे। जा भैया, का यार, ड्राइवर बहुत जल्दी लाग बा, तोय मर्दवा मा मेहरारू भागे तू उतलान है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे जाता है यार, मर्दवा का मुंह बाइक लगा तो माँ दुलहिन भागे तो ऐसा मजा लागता। भैया, हमार दुलहिन भाग के देखा।